ये भीमड़। हाँ दीदी, बोल, ताव तहत है। लाव बाऊ, 5000 रुपया दे। लइ लिहे दीदी, तहत हित पाती हम नाई देबै। भले है अब्बे दिया। तै केतना लेबे दीदी? हम्मै बाऊ कुछ नाई चाही, सगुन के तौर पर 1 रुपया दइ दे। आ जाओ बहिनी जो कुछ छल्ला, आजे के दिन तो अइसन रहत है कि भाई लोग से कुछ मिलत है। छक्का छोड़ के मांगे के चाहिए आज। ए मम्मी, हमहू बान्हब मामा के। मम्मी, बोलो मम्मी, हमहू बान्हबे मामा के रक्षाबंधन। नाई रे बहिनी, तोका नाई बान्हे के चाही, तोर मामा हुआ, हमार भाई हो, तब हम बान्हित है। मामा, हम बान्हब। हमरे ना बान्हो, अब चलेउ मुनमुन के बान्ह दिहो। मुनमुन के नाई बान्हे, झगड़ा कराला। देखो कस हमरे लोग के देख के शौकियात ही निमकियो। देथो, दुदुल थल्ला बहिनी इतनी थमथदाल ही, ती तहत ही कि थदुन के तौल पर थाली यत रुपया दइ दियो। और हमार बहिन 5000 रुपया मानत ही। रक्षाबंधन के त्योहार भाई और बहिन के प्रेम के प्रति वाला होई, नाई कि भाई से मांग लियो, नोच डारो करिया जावन का। तन जेकरे औकात रही देबे करी, का मांगे जान चाहे। बहिनी, हमरे लोग तो यह जानी थे कि आज मांगे वाला दिन हुए। नहीं, मांगे वांगे के नाई चाही। अगर भाई बड़ा है तो छोट बहिन का आशीर्वाद दिए कि वह सदा सुखी रहे, और अगर बड़ी बहिन ही तो भाई का आशीर्वाद दिए कि वह सुखी संपन्न रहे अपने घर मा। और ई लेन देन के त्योहार थोड़ो ना हुए। चलो मिठाई खवाई दो, रक्षाबंधन बांध लियो, ओकरे बाद पैसा गोरो। अरे जुगुर छल्ला बहिनी, नाई जनते हमरे मेहरारू लोगन में बड़ा कंपटीशन चलत है कि उनका भाई काव दिहिन, उनका भाई काव दिहिन। हमरे एक जनी देवरानी है, जनते है दखिनहा का, जुरते ताना मरिहे कि उनका भाई कुछ नाई दिहिस, हमार भाई तो सोने के चैन देवे कहे है। बाप रे बाप, ये मोरी मैया हो, देखो सोना चानी मांगत जात ही सब है। ये दीदी, हम्मै तो आशीर्वाद दे कि जौन हमरे मनमा है, उ होई जाए। तोरे मनमा जौन है, हम जानित है। अब बाऊ, तोर मनसा हम कैसे पूरा कर पाए? बगलिया है भीमड़, कहू। अरे, अब हम भीमड़ भैया से काव कही, तू कहो। अलिए बाऊ, तौन बुधौली बुधाई जात है भाई बहिन में, थुलिते बताइ दो, हमहू दानी दाई। अरे भैया, तू हुसन के चाँद अपने घरा मा चोरवाए हउ है चाही। बड़ा लक्की हौ। थन तय ताँद हम तो तुत्थ नाई थमधेन। अरे, त ऐसा नहीं समझत है, वह तोरे सरियवा का चाही। दाव दीदी, लाठी बन्हाई थाली दइ दी। जाओ भीमड़ भैया, के तुहसे साड़ी मांगत है, साली मांगी जात है तहार साली। तेता तत्ती। हम्मै करती, हम्मै। मामा का बियाह होई त हम मामी कहब, हमरे मामी आई जइहैं। अब बताओ बाऊ, कुल दारो मदार है भीमड़ भैया खाते हम बाय, चाह ले तो बियाह होइ जाई दुम्मनवा का। अलिए हमले तो इतना दिमतवे में नाई आयल है ती दुम्मन थे बियाह तलाइ दी अपने थलिया बात है। आहा दिए हमले दिमाते में आए तब थपदनी तहियू। बियाहवा तो नीते है। अरे जो तो आज भुर्रा के बाप आए होता तो अपन दोनों दमाद देखते खटिया पे कट्ठे बैठा है। एक जने तुतलात है, एक जने हिलत है। अरे मार बापा तो झापड़ सही होइ जाबू। तू बैठे बैठे तोहरे बड़ी बात आवत, हमरे भाईवन का आए बनी कारत ही। अत्था लहो एक दिन अपने थलियवा थे तही। थलियवा से डायरेक्टर ना कहाओ, हमरे सखी से कहो, अपने दुल्हिन से। वह मने ताहे देथे तही, लेकिन तहिते देथी तो। अलिया हम इतुल बात दंते नाई लहन ती दुम्मन के बियाहवा हमरे थलियवा थे तलते। बाकिर तो बाऊ एक डर बहुत कस के दाबे डारत है। कवन बात? कवन बात बहिनी, बताओ, हमरो लोग जानी, कैसन डर वाली बात होई गए? अरे, वह बड़की भौजी का ठू भतीजा आइ गा है तो बड़ा सुंदर स्मार्ट है, तो कहूँ ऐसा ना हुए तहार सरियवा कह दी हम ओसे करब, दुम्मन से नाई करब। अरे, अबही हमरे भीमड़ का सरियवा वह लड़कवा के देखबे नाई किहिस, बड़की जीजी के भतीजा से कहाँ ओकर भेंट भय? अरे हे चौर मुसुक्कन भौजी, केहू से कहेउ ना दादा, हम देखेन है, भेंट वेंट कुल भय, बातो चीत भय। हाय रे बाप दीदी, अब का होई? हम तो यह सोचत रहन कि वो आँखी न देखे पावे वका जौन आए बा पंकजवा। तो का करी रे बाबू, हम थोड़ी चिंता नाई है, हमहू यह सोचत रहन। हम जब देखेन दोनों का मिलती तो हम ई कहनी कहाँ से पंकजवा फाटी पड़ा। अरे अंगज ना पंगज, उ पंगज अंगज का नाई चाही। अरे चौर मुसुक्कन भौजी, तू कहाँ देखियो, बहुते सुंदर स्मार्ट है पंकजवा। तो तैथे भुल्ला का पंकज थे मुलाकात होई दे। अरे भैया, कोनो वैसन वैसन बात नाई रहा, उ टहर कैसे जाती रही तो उहो हर से आए, बस दोनों ऐसे बोले बतुआए लागे, पूछ पूछगोल करे लागे, और हमहू कहूँ जात रहन तो मौके से बस वहीं रुकी के सुने लागेन। दीदी रे, बहुत गंभीर समस्या ते बताई दी, हम तो सोचे रहन दोनों का मुलाकात न होए पावे। बकिर तो हे भीमड़ भैया, चौर मुसुक्कन भौजी, तोरे लोग जाने रहो बाऊ, क्यों जान ना पावे, ना हमार सखी हमसे अपन रिश्ता नाता तोड़ दिहे, यह कहीं हमरे बहिन का उड़ावत ही, हम सुनेन है बतुआत। मने कोनो ऐसने तरीका से नाई बातचीत दोनों जने करत रहे, बस ऐसे अरिचय परिचय। अब एतना तो होला जाल करत है, के नाई पूछ लेत कहाँ रहत ही, कै में पढ़त ही, वैसे कुल बातचीत होत रहा और को नाई, कोनो वैसन बात नाई रहा। अब तो बाऊ जो तो बिटियावा का नीक लाग होई लड़कवा, तब तो ब्रह्मक बान होई जाए, क्यों नाई समझा सकत है? भुर्री का जनते ही तू कितनी ऐठोहर टाइप कही। हे बाऊ, दुम्मनवा एक पीस और खा ले मिठाइया। कुछ नाई खाब दीदी, अब मिठाई उठाई नाई सरकी एक हफ्ता। अरे पप्पा, ये मेरे भाई कुछ होए ना जाए। अलिए हम बात तलब। अरे भीमड़ भैया, जो तो तू देख लेबो भतीजवा का उनके बड़की भौजी के ना, तो तोहार मना खुदे डुबली जाई के ऐसे अपने सरियो बियाहवा कराई दी। वो ऐसे हइये है देखे सुनाई में बड़ा सुन्नर उन्नर। दीदी, हम नाई है सुन्नर। मार लाला, तू चिंता ना करो, घिउ का लड्डू टेढ़ो मेढ़, तू जियो जागो बस। अरे भैया, दुम्मन जिउ ना छोट करो, हमरे लोग बातचीत करबे। हाँ, तो है। देख दीदी, एक बात सुन लेते, आपन दिल ना छोट कर। अगर भुर्रा ऊपरी शान शौकत देखि के कइ लिही वसे तो अघाइ जइहैं। चल घरे, पाँच छह सेट नीक नीक लाए बाटी, निकार दे, हमहू पहिन पहिन मटकी। तब तैं नहीं ऊपरी शान शौकत करबे, आने कहथे।